निकाले रहा। आओ मिस्त्री साहब, देखो यही बनावे के भैया, यही जगह है। ठीक है, ठीक। इधर से जौन है पिलर दुइ ठो खड़ियाई दियो, हैं? ठीक। और इधर जौन है रही कमरा, और इधर एक कमरा रही? हाँ, एक कमरा रही, एक कह दो बरामदा, ओकरे बाद में इधर कमरा बना के इधर लेटरिन बाथरूम कइ दो। ठीक। ठीक है? ठीक। अब भैया तू आपन बहुत लंगोटिया यार होए करे वजह से तुहें सारा जिम्मेदारी दिहा दी था। टेंशन ना लो, सब होइ जाई बराबर। बराबर होइ जाई ना? हाँ, हाँ। और लेबर ओबर सब जिम्मेदारी तहार, सब ठेका ले लो, हम तो कही वो सब था। हमार टेंशन है। ठीक है, ठीक। ठीक। ए भैया बहिरा। हाँ भैया। भैंसिया चिल्लात ही, नदवा में कटिया डाल दे। जो हुकुम मेरे भाई, आपके हुकुम सलाखों पे। लेकिन यार भैया हमरे चल गए का, भैंसियो खटिया बैठ के खइहैं। अरे हमें का करे के, कहिन जवन हम कही दी भैया। झलुआ परे पतंग पुर जाए, बुआ कई लहंगा उड़ उड़ जाए। ल्यो भैंस महाराज, तहरो किस्मत है, अभी बैठ के आराम से खाओ। कहाँ मरि गा? अरे ऊ देखो ससुर का हो। अरे खटिया का करे डाले है दादा भैंसियन बिचवा में? तुराई डारो तू, तुराई डारो। अरे ई हम का देखित हन? ई का करे लाए भैंसियन बिचवा में? तू डरिहे कि रखिए, बैठक रहा तो उधर बैठते हो आराम से। देख लो भैया, सुबेरन सुबेर दिमाग ना खराब करो, अपने कहो कि ले जाओ खटिया डाई दियो, अब भैंसिया बैठ के खइहैं, हम का करिए पहा? अरे भैंसिया खटिया बैठ ना खइहैं, तो उसे कहा नाद म कटिया भर दियो, और तू लाओ खटिया धई दियो है, खटिया धई दियो है। ससुरो अंटे संट काम करिहौ तू। जा कर रख के आ उधर। ए सुन, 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 खटिया रख उधर, और ते अंटे संट काम करत है, जा ढकेलू से ले आओ पैसा, और तोर कराई दी इलाज, और नहीं तो तू कोई के अंट संट कहूँ कुछ कहियो, कोई कह दो तो मार डारी तू का कहियो, कोई बगदिया काट बहाई दी। ठीक है भैया, जाइत है। अरे तुनक तुनक तुन तुन ना लेबे बलरामपुर में चुम्मा। तुलसीपुर के लौंडे, अरे लगाई दीहैं। अरे भैया ढकेलू। आय? अरे आपन भैंसवा दई दो भैया, मांगेन ही। कहाँ भैंसवा दई दी? हुआँ तुका दई दी, जाओ गाँव में है कहूँ उल्टा सीधा संभारी न पाओ तब। अरे हम उ कुल नाहीं जानित है यार, मांगेन ही, तू भैंसवा दियो, हम लइके जाई। ना, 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 भैंसा ना देबे, तू जाओ अपन भैंसिया हियाँ ले आओ। भैंसिया ले आई? हाँ, हम भैंसा तो ना देब भैया, तू जाओ अपन भैंस हियाँ ले आओ यार। अरे यार, दई दो, फिर जाबे, फिर अइबे यार। ए, हम ये जाओ, अपन भैंस लेके आओ यार, तू खपड़ी ना खराब करो, ठीक है? जाओ, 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 जाओ। भैया के हमरे दिमाग खराब होइ गए, सुबेरे सुबेरे तो कहिन जाओ भैंसा ले आओ, भैंस चिल्लाबे नाहीं किहिस, पहिले न अपना चिल्लाई दिहिन, और ढकेलू भैंसा दिहिन ना, कहत हैं जाओ भैंस ले आओ। और सही है यार, कोई भैंसा दियत है, भैंसिए सभे लइ जात है। ओ भैया, वो ढकेलू यार भैंसवा नाहीं दिहिन। आय? कहत हैं जाओ अपन भैंसिए लेके आओ। उसे हम का कहा रहा? अरे कहे रहा कि भैंसवा ले आओ। ससुरवा नहीं कहे, अंट संट तू कामे करत है, तो कहा दिहिस नाहीं। अरे तू कराई देबो FIR कहियो, चल तोहरे चक्कर में कोर्ट कचहरी हमें काटे के पड़ी। अरे तो अपने ही तो कहो कि जाओ ढकेलू से भैंसा ले आओ। अरे भैंसा नाहीं कहा रहा, पैसा, पैसा मुर्रिया के रखा जाते, पैसा। कहना तहार इलाज कराई दी कनवा का। अरे भैया तो तेज बोला करो यार, जान दो कि कम सुन पाए तो तुम निन्न दे बोलिहो तो हमें सुनाई नहीं देते, अवजिया तहार बाझत है। अरे हमार बाझत है, तोहरे सुने में खाली हमार अवजिया बाझत है। और तहार जौन है फ्यूज होई गवा है, वका कहना पैसा ले जोड़ाई दे तहार फ्यूजिया, तहार इलाज होइ जाए, सुनाई लागो सही से तू। ई बात तू हमरे मन के कहो भैया, हमें शक रहा कि जैसे तहार थोड़े चूड़ी चल गा है, लेकिन इतना नाहीं पता रहा कि तहार इलाज करवावे के पड़ी। अरे हमार इलाज नाहीं करवावे का, इलाज तोहार करवावे का है। तहार कान का इलाज होई, हमार नाहीं। और तो ज्यादा बोल ना, जा घर झाड़ बहार दे, पूरा घर झाड़ बहार दे। ठीक है भैया, ठीक है। सुन के? हाँ, समझ गए? हाँ भैया, ठीक है। हाँ, तो सुन, हम जाइत है पैसा लेके आइत हन। ठीक है, ठीक। पूरा काम फिट से होए चाही। हाँ, एक नंबर। हमें लागत है कि सुबहिया भैया बुलाए रहे मिस्त्रिया कहिया, तो घरा बनवइबे हैं पक्की, तो एका उजारे पुजारे में सोचत हैं दिक्कत होई, और जब फूंक देबे तो आराम से राखी राखी रही, बहार दिया जाई, बहार के बहाई दिया जाई तो सफा होइ जाई, तो फूकिन दी। अरे भैया, बड़ी ठंडी रहा, मजा आइगा तापे में यहाँ। अरे बाप रे, घरा कस के बरत है रे, हे बहिरा, इतने तापत है बुतावे के बजाय और। अरे तो अपने ही तो कहो रहा कि जार बार दियो, एक नंबर फूके ने भैया अब की। अरे हम जार बार ना दियो कहेन ना, कहेन ना कि घरा जौन है झार बहार दियो, ससुरऊ तू घरे फूक डारे, अरे घरा फूके कौनो बात नाहीं। आखिर वक्त तूरे रहा, पक्की बनवावे के रहा, लेकिन सर सामान तो निकाल ले के, रजाई, गद्दा, कुर्सी सब वही धरा रहा, अब अनाज धरा रहा और रुपयवा वही ला ना रे कलिया उठाई के निकाले रहा। नमस्कार प्रणाम भैया सभी को। और हम लोग के कॉमेडी आप लोग का कैसन लाग, ये आप लोग कमेंट में जरूर राय दीन जाई, सपोर्ट करा जाए। और तुम कुछ कहबो? हाँ भैया, सब शेयर जरूर से करो। हाँ, काहे से भैया, ई होए माइक, आप लोग करो लाइक। और भैया कमेंट जरूर करें कि आपको वीडियो कैसा लगा। और बाबा, कुछ कह दीन जाए अपने पब्लिक के लिए, अपने फैन के लिए। सपोर्ट करो भैया लोग। बाबा कहना है भैया सपोर्ट करो और सब जिला में यहाँ बिल्कुल छा